ऐसे भैया हाँ ना, भैया, बताओ दादू। कि जब से यके अपने हम छोटकने लड़कवा के बिहावा तय नाहीं किहन गोंडा। तय कही? हाँ, गोंडा में अपने छोटके लड़को बिहावा तय किहन, लेकिन अब तय का किहन, हम अपने जीव के बवाल किहन। ई का? अरे अब ई का नहीं, रतिया के रतिया कनवा मा वॉकमैनवा लगाए, मोबाइलिया रखे। हूँ हाँ, हूँ हाँ, हूँ हाँ। बस, अतने। भगवान जाने का बतुआत हैं, का नहीं बतुआत हैं। अबहीं बिहावे भर तई भा है, बातें चीत भा है, लेकिन भगवान जाने। समइये चलत। समइया? समइया सबे घरे नाहीं है बाबू। हाँ, अभी बताओ, हमरे लोग के बियाह नाहीं भा रहा। अरे, काहे नाहीं भा रहा? हमरे लोग अपने मेहरारू के जब तक गवन नाहीं आएगा, मुँह नाहीं देखे पाएन। नाहीं देखे पाएन, हाँ। अब इन्हें हम समझाए थे कि बच्चा रे, बेइज्जती ना कराओ। ई तो ये है। अब तो हम का बताई, एक दिन गवा नहरिया पे यहाँ। अब भैया वही ससुररिया क्यों करे है नहरिया, अब वही ससुररिया किनरवा नहरिया जो रहा, वही नहरिया खड़ा रहा है। और तीन चार लहदर पानी बरस गा। और ई बंदा इतना बड़ा प्रेमातुर पागल भवा प्रेम मा प्यार मा ओकरे। अरे भाई, तोहार बियाह तय कर दिहन, बियाहवा तोही से होई, मेहरारू तोहरे बनी, घर आई कि ना आई? वो आई भाई, बियाहवा होए के बाद घरे आई? हाँ, आई। तब काहे जहर खाए ले तो बिल्कुल बिगड़ गा भैया हमार लड़का, हम का बताई? भगवान पूत दिए तो सपूत जल्दी दिए। कह दियो। अरे जल्दी का कह दी, बिना लगन ये कह जा रही, बताओ का जल्दी कह दी? हम कहते भैया भगवान दिए तो पूत दिए और नहीं तो वैसे भली बिटिया दे दिए, जेका हाथ पकड़ाए दे बेचारी उनके घरे तो चली जइहैं। अब ये यहाँ वहाँ छुछुआत हैं, मारत हैं मुँह, हैं? सारा दिन भाई वॉकमैन लगाए, "हेलो जानू, हेलो डार्लिंग, हेलो, कहाँ ही, आवत ही, गोंडा हन, चौराहन।" इतना पैसा लुटा जाए, इसकी का बताई। अब हम कहते कहियो अगर मार दिहन पंप ना, हाँ, फूल जी। या का बताई तुमसे, एका जान लेबो, बोली नहीं, लड़िका हो, यही लिए नहीं बोली तुमका। आओ, ठीक ठाक है हाल चाल? हाँ, बढ़िया। तो तई भैया, तोसे यही लिए हम कही थे कि तुहूँ ओके काका दादा लागो। अब हम बाप होई, हम कैसे सोचे डायरेक्ट कह दी कि भैया रे, तई ऐसा ना कर, अपने मेहरुअन ना बतुआ। मिला रहा बजरिया, शुक्लागंज बजरिया में गोंडा। गोंडा कब गेन तो रहा। हाँ, हाँ। तो मिला रहा तो वही नहीं देखात। अरे देखाई, देखात तो कुछ नहीं है। ओका तुहें का बताई, एक बात जान लियो, अरे वो का जान लियो कि मिर्चा चाहे छोट हो चाहे बड़ा होए, तीत तो होते है। वो ऐसे समझो, काली मिर्च है बिल्कुल, ऊपर से तो देखे में बढ़िया लागत है लड़कवा हमार, लेकिन बाबू अंदर अंदर तुम्हें हम का बताई, कुछ नहीं भैया। ई अरे तो उ तो जौन बर्बाद हो जी, हम का करिए? अब का करा जाए? तो यही लिए तुमका कही थे, बताई थे तुमसे कि तई तो काका दादा हो के मिली तुम्हें, हाँ, हाँ, समझाए दियो। समझाए दे, समझाए। अब हम बाप होई डायरेक्ट कैसे कह दिया? नहीं, नहीं, हम समझाई, समझाई। हाँ, ठीक है। अब हम कहते बियाह कह के हम तो अपने जीव के कलकान के लिए बाबू, यकीन मानो कि अब चलो कहता हूँ, पटुआवा किन जाओ जी, इससे अब का बताई जी कुछ। हेलो, का हाल है हो? और खाना ना खाई? हाँ, बस ये यार, खड़ा तुका याद करे थे ना, का के। हाँ यार, बप्पा अम्मा का जन पइहैं यार। कहो तो आई, आई थे अब, अब आई थे यार। बप्पा अम्मा का जान पे, जब हमार तार शादी तय है, तो का जान पे यार बप्पा अम्मा। अब आई थे हम। हाँ, आई थे यार, देहिया यहाँ टूटत है बहुत बुरा। अरे यार, आई थे, तहरे याद आवत है, कोई ना है। अरे, हाँ, हाँ। आई थे यार, आई थे। ना, अकेले ना आइबे, दुई लोग आइबे। अरे, एक लोग हमार दोस्त में यार। ना, ना, कोई कुछ ना बताइए यार। बा, मोटरसाइकिल बैठा नहीं, समझिए मोटरसाइकिल आउट का। बप्पा अम्मा का जान पे बार बार बप्पा अम्मा, बप्पा अम्मा। तो हमार तार शादी तय है तो बप्पा अम्मा का जान पे हमार। अब 5 मिनट मिला जी, चला हो जी का। हाँ, 5 मिनट, ज्यादा ना। हाँ, धरो तो आवे। बप्पा पूछिए तो कह दे जाई थे कहूँ बाजारी जदी कहूँ का बताई दे गोंडा जाई थे या कहूँ बताई दे जाई थे। हाँ, ये कुछ ना है, सबको कहीं चला जाए। ज्यादा रहबे नहीं करता ही, मतलब का हो? ठीक है, और का आई थे, तब आई थे, आई थे। हाँ, आई थे। निकलो घर, निकलो, आई थे। आदर्श हो? हाँ भाई। आओ, चलो, चला जाए यार। का भाव होइगा? हाँ, होइगा, कमवा चलो, कहीं नहीं चलो, आओ। हाँ, तो जाओ, और का? चलो, तू चलो यार। चलिए, हम हो। हाँ, चलो। जाओ लड़के, जाओ लड़के, आजकल के लड़के अपने मन के निकल गए हैं। ये हमार भैया, हमार पूत पता नहीं कहाँ निकल गए हैं। आवे आज, आज इन्हों अघा गए हैं। का पप्पा, का बड़बड़ात हो? बड़बड़ाई थे, दुनिया भर काम पर रहा, कहाँ रहे भैया? ए, गोंडा चला गेन ना, थोड़े घूमे टहरे। हाँ, गोंडा चला गयो ना। तब आउ कहाँ गेन ना, कहूँ और दूसरे ठाई गेन ना, गोंडा ही गेन ना। हाँ। गोंडा गए कि अपने ससुरिया गए रे? तब बाप ससुरिया गेन ना। ससुरिया नहीं, वैसे तोरे ससुर के फोन आवा रहा, कहिन कि वो लड़का भैया तोहरा आया है, यहाँ गाँव में है, घूमने दिया था चारी ओर से, नहीं कहूँ यह गली में निकले तो कहूँ है। तू कसर जाते हो, अभी बिहाव तई भाई, तू हुआँ जा जाए के मन पर का पाए हो? ससुररिया ना आए गेन ना हो। एक बात बता दी भैया, बेइज्जती ना करो, एका जान लिहो, जान पाए हो? कही दिन ससुररिया ना आए गेन ना, पूछ लो चाहे जिते, हम ससुरा ना आए गेन ना। मने तोर ससुर झूठ बोली है? हाँ भाई, झूठ बोलत होई है। झूठ बोली है। अरे कोई देख लीन होई, हम ही गत कोई क्या देख लीन होई तो हमार बात सुनो भैया, जावा करबो रोजे, जावा करबो इसे ससुरार, कहियो दुइ चार मिला प्लान बनावत है तो ससुरार वाले पकड़ लिहिन और गिराए के वही नहरिया कूट देहें, तो बेइज्जती तो हमरे तो होई, महतारी बाप के तो होई, हैं? कही तो हम ना आए गेन ना ससुररिया। अरे यार, क्यों कैसा नहीं रहा तोहार बापा जब कही नहीं है भैया, हम झूठ बोली तो बात कराई तोहरे ससुर से। हम तो यार तंग होइ गए, तोहार बियाह का तई कही देहेन नेरे गाँव के रे, बर्बाद होइ गए। का हुआ? तो देखा ही तो का करे, एक साल बात कर। हाँ, चरचरान हो एकदम सदिया के, जो चर्रान जात हो ना सदिया भी ना, सदिया लायक बस ये झोपड़िया में बैठा लिहो, ना घर ना कुरिया, चले हुआँ खवाए पियाओ का, बयार पिएबो कि ओका का खवेबो, माटी धूर बुका देबो, जब ना एको पैसा कमात हो। 50,000 तू कमात हो, तू नहीं बनवाए। सुन लियो हमार बात, पहिले बियाह भले तोहार तय होइगा है, लेकिन जब तक तू कमाए ना शुरू करबो भैया, हम तोहार बियाह ना करब और गवन ना लाइब, एका जान लियो। हमार शादी कई दो। शादी कई दी? शादी नहीं तो तोहार बर्बादी हो जाई, का जान लियो। ना, हमार कई दो, हम कमाए खवाई लेब। हम ही नहीं कहते, यही सटासट जोन बजरिया है, यही झोपड़ी में लाके रख दे मेहरुआ के, बेइज्जती हमारो हम करइबो। राखब ही मैया, औकाती में ही रहबे। यही में रहबे। उ तो, तू तो पटरिया है ये हो, अबहीं तो कहत ही है। जइहो, मुँहम कहीं डाई और निकारी न जानी कहाँ कहाँ से तहिया पता चली। या फोन आवत है। मेहरारून का भाई नहीं जान पाए हो, जान पाए हो? जाओ, जाओ, फोन फिर लगाई लियो, कहूँ जाओ, मगन हो, चुपचाप एक काम जोन पड़ा है, कर लियो। और निगाह के सामने से हमरे हट जाओ, का जान लियो, वह है ससुरार, वह है ससुरार, बैठ बैठ यहाँ। चलो निकलो, और काम नहीं है, चलो करो। ससुरार का बियाह कहीं कहीं हम कलिकान कह देन।